कतनी गर्दा होइ गए, गाड़ी खड़ी खड़ी सब नाश दो भैया, तनु गाड़ी अपन मांगे दे दो। ये गाड़ी नहीं है यार। गाड़ी ये दे दो यार, है। मतलब है वो, कहूँ हमका जाना है यार, बहुत अर्जेंट काम है। अरे यार, हम ससुरार जा रहे हैं ना, तनु गाड़ी हमका मांगे दो यार। अरे तो ससुरार जाओ, हम का मना करे हैं, लेकिन हमरी गाड़ी नहीं खाली है भैया। अरे यार, गाड़ी जेबे तो हमार भौकाल बन जाई, तो मांगे नहीं दे सकत हो। भौकाल बनावे के तो गाड़ी खरीद लेओ। अरे यार, हम जाए रहन तुम पट्टीदार होइके जलत हो, गाड़ी मांगे नहीं दे, भौकाल बनावे। हाँ, जली दिया तुमसे, ये दे गाड़ी की चाबी है, ना देबे गाड़ी, जौन करे को कर लेओ जाए कि हाँ। ना देव गाड़ी मांगे का तुमसे, हम पातर मुती देन, अबे नई गाड़ी लेहे आए रहन हम, फोर व्हीलर। हाँ, हाँ, जाओ, खरीद लो, खरीद लो, बहुत पैसा भरा पड़ा। मांगे तो बताइब तुमका। हैं, बहुत बड़े नेता आए हैं, इनके पास हुआँ गाड़ी खरीद ले हैं। औकात देखो, मुँह देखो अपना पहिले। जा रहे हैं मारुति एजेंसी, आज नई कार लेके अइबे चमचमौआ। जब पूरे गांव में यहाँ नचइबे तो देखे ही के कतनी आग लाग जाए। इनका पैसा पे अपने बहुत घमंड है, डिब्बा जैसे आ गाड़ी का लाया है तो मांगे नहीं देत। हम अब है नई गाड़ी लेके अइबे, जब ये देखी तो इके सीने पर से सांप लौट जाई। हम का कम रुपैता हन, अब है नई गाड़ी ले आई थी। आ गएन महमूदाबाद मारुति एजेंसी सुजुकी, सब गांव कहत रहा मारुति ले नहीं पइबे, आज नए मारुति लेके जइबे और गांव में यहाँ सबका जला के रख देबे। हियाँ गाड़िन के लाइन लाग, एक से एक बढ़िया गाड़ी खड़ी है, आज नई गाड़ी लेके जइब हम। भैया, हम गाड़ी ले आए हैं, गाड़ी हमका दिखाई दो। कौन सी गाड़ी? अरे, इमा में से जौन बढ़िया लागी हमका, वा लेके जाइब आज घर आई। अच्छा। हाँ, चलो दिखा, हाँ, चलो दिखा दो, चले भैया, आओ। अरे सर, या गाड़ी कत्ते के होई, दिखाओ का? यह है 8,65,000 की है। अच्छा, अच्छा, देखे ही मगर या तो बड़ी वीआईपी गाड़ी है यार, 8 लाख के महंगी पड़ जाए हमका, दूसर कोई दिखाओ। या वाली ले लो आप। हैं? या कत्ते के पड़ी, का दिखाओ? या 6.5 की पड़ी है आपका। या 6 लाख रुपया की? 6.5 लाख की है। 6.5 लाख रुपया की? हाँ। ई का दिखाओ यार, या हमरे बजट में लागत है, चाबी लाओ की। हाँ यार, यह तगड़ी गाड़ी है, यह ले ले। यह ले लो। चलो फिर इके कागज जो है बनाए दो, चले, यह गाड़ी हमका जो है कसाए दो। आओ। चलो। इका जो है फाइनेंस कराए दो तो इमा आपके पैसा बच जी हैं। फाइनेंस में यहाँ पैसा छूट जी हैं। और का? चलो भैया, फिर चल रहे हैं, ठीक है भैया? हाँ, ठीक, ठीक। ठीक भैया, इधर गाड़ी के रे कागज मिल गए, ये दे चाबी मिल गए। अब गाड़ी लेके जब घर आए और जो पट्टीदार गाड़ी मांगे नहीं देत रहा है, इके मोहरे के सामने हारन बजे जाए के। भैया, ओ हकदू भैया, कहाँ हो? ये कोई मरा जा रहा। हकदू भैया, अरे, अरे भैया, कहाँ रहो तुम? का बे मुतनवा, काहे चिल्लाए रहे? अरे, तुम्हरे घरे तीन दाईं सुबेरे जा चुके हैं, कहाँ मरत रहो? अरे, हम हूँ अपने काम से बिजी हैं कि तुम्हरे सबके चक्कर में पड़ी फालतू में यहाँ। अरे, हम तुम्हरे घरे गए, तुमका बहुत ढूंढे यार। हमका काहे ढूंढ रहे हो? अरे, बताई दिया ना। ले, ले, ले। खाओ, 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 खाओ। पूरा भर, खाओ, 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 पूरा खा जाओ। खाओ, खाओ यार, लड्डू काहे मुँह में घुसे, फुकाए उखाए के तो नहीं लाए हो? पहिले भरी लेव, तब बोलो, हम जाने तुम खाए जाए रहे हो, बोले के मन नहीं करत है तुम्हारा। अरे ले, एक और खाइयो, लो खाओ, इसे शुगर नहीं हुई तुम्हरे, ये लड्डू बहुत बढ़िया है। जब ये जान पे हो काहे के है तो तुम्हरे सीने में दर्द उठी। हाँ। खाए लेव, एक और लेव, लेव, लेव। अरे वाह भैया। खाए गयो, भरी गयो। हाँ, बढ़िया लड्डू रहा भैया। कहा तो पानी पियाई दे तुमका। तब यूं बता पहले, लड्डू खवाए काहे रहे हो तुम? साले जिंदगी में कोई टाफी नहीं खवाए हो। दुआरे नहीं देखे हो, हमरे खड़ी है। का खड़ी है? गाड़ी, गाड़ी नई कसा के लाए हैं न। वह मारुति तोरी है खड़ी? और का, तुम मांगे नहीं दे रहा तो का जानत रहो हम एको रुपया के यार, हमरे तेरे एको रुपया नहीं, गाड़ी खरीद नहीं पइबे। अरे दादा रे दादा, यहू मारुति खरीद लावा। दादा रे दादा, ये पट्टीदारी में है, बताए, बहुत कंपटीशन पैदा कर रहा है। सही बताओ, गाड़ी खरीद ले? नई गाड़ी लेके आए हैं ना, आओ दिखाए चले तुमका। कतक गाड़ी लाए? 4.5 लाख रुपया की। ठगी गयो। ठगी गए? हमका बताए हो तो ले दे, 10-20 हजार रुपया छुड़वा देते हैं। 10-20 हजार रुपया छुड़वा देते हो कि 10-20 हजार रुपया बढ़वा देते हो ऊपर कहीं? तुम साले इतना जलत हो, हमार कबू 1 रुपया बचत देख सकत हो तुम? अरे नहीं, हमरी यार बहुत जान पहचान हुआ एजेंसी में, छुड़वा देते हैं रुपया। तुम फंस गए यार फालतू में यहाँ ले ना, गे, लो एक और खाओ लड्डू, खाइए। नहीं ना, अब हम ना खइबे। चलो फिर चलिए, पूरे गांव में यहाँ बांटे गए। सुबेरे से लड्डू है बांट रहे हैं, 50,000 रुपए के बांट ही डारे लड्डू। झूठ तनी कम बोला करो, उतना मक्कारी बतलाती है। गाड़ी न लेहे, कोई हवाई जहाज नहीं खरीद लेहे हुआ, मारे नहीं के। ई दे देखो मक्कार ने के मुतनवो ले आवा मारुति। ये पता नहीं के पास इतना पैसा कहाँ से आए गवा, नगद लावा है कि किस्तन पर लावा, यूं नहीं पूछेन। पूछिबे तो बतइबो न करी, इतना ही झूठा मक्कार है। लेकिन हम तो पता लगा लेबे कहाँ से नहीं जुगाड़ बना के लेके आए हैं गाड़ी। कंपटीशन पैदा करी है गांव में, इनका बतइबो हम पट्टीदार कैसे होते हैं। अरे चचा सुनी हो। अरे काय होइ गवा हो? अरे अबे पता नहीं कहाँ तुम निकल जाते हो। सुनो हमार दावत है बिसवा में, यहाँ चलो दावत खाए चले। हमरी हुआँ दावत नहीं बिसवा में, हम ना जीबे। अरे दावत नहीं तो का करे, तुम हमार गाड़ी चलावे चलो, तुम हमरे साथ ही चली हो। अच्छा, हमका ड्राइवर बना के लेके जी हो? यार चलो तुम चला ले तो ना। अरे यार हुआँ पूरा दिन की हर्जा होइ जाए, हुआँ दावत सावत हम नहीं जीत खाए। अरे तो पैसा ले लिहो यार, एक दिन के कई रुपया ले हो गाड़ी चलवाई? 500 रुपया लेबे। 500 रुपया? 500 देव चल, तो चली साथ हम। 500 तुमका दे, 500 का पेट्रोल डरवाए, 1000 रुपया होइ जाए, तो यार का फायदा रहा गाड़ी लेहे, किराए से गाड़ी लेहे चले जाए 1000 रुपया में। तो हम का करी, सीख लो गाड़ी, हम कोई पर तुमका पकड़े है का? सुनो, हम यार गाड़ी चलावे कई दिन में सिखा दिया हो हमका? हम तुमका 10 दिन में गाड़ी चलावे के सिखा देबे, पूरा गनगन गनगन नचइहो। 10 दिन के कई रुपया ले हो तुम? तुम ठेका दे दो हमका, 500 रुपये के हिसाब से 5000 रुपया दे दो। नहीं, तुम एक दिन के 500 रुपया हम तुमका देबे और तुम हमका सिखाओ, ठेका नहीं दे पेबे। इनसे सखल ली, कम से कम हफ्ता 10 दिन का घुमावा करीबे, का सीख पइहीं, और का 500 इनसे रुपया ऐंठ ली। हाँ, हाँ, ठीक है, सही है। तो तुम ऐसा करो, चलो हम तुमका सिखा दी, 500 रुपया लेबे एक दिन के, लेकिन। ठीक, 500 रुपया देबे, चलो सिखाओ, चले आओ। आओ, चलो सिखाई दी। और का, तुमका पहले बताओ, तुम कहाँ बैठे जा रहे हो इधर? अरे पहले हमका चलावे दो, तुम बताओ। अरे बौखलो का, पहले देखो, अपने उस्ताद के देखो, कैसे हम चलाई थे, कैसे गेयर लगाई थे। तुम उधर बैठो, ठीक है, फिर सिखाओ, फिर गेयर लगाओ के बतेबे, तब चलाओ। हमारे फंदा फुंदा दे हो वहाँ। बतावत हैं। बहुत बड़ा नेता बनत, इनका देखो, हफ्ता भर कम से कम घुमाई फिरे, बस कुछ ना सिखाई इनका। इनका सिखा देबे तो हमरे जौन 200-400-500 रुपया खर्चा है, वहू जे निकल कहूँ जाए को सीख गवा तो ये नेतागिरी अलगे देखे। हाँ, खोल लेन, मार चिल्लाए रहे हैं। खोलो यार, बड़ा टाइम लगावत खोले में। बैठो, बहुत बड़े नेता हो। सही से बैठो, गड़बड़ ना करो कुछ। देखो, इतना चाबी लगाई दे, हैं? उंगरी ना करो, मैं खटर खटर बटर। ये गाड़ी खराब हो जाए, फिर हमसे, हमरा नाम ना लेहो, ठीक है? अरे चलो यार, तुम बहुत सुनो, देखो, हाँ। इधर देखो, अब यह गाड़ी जैसे है, स्टीयरिंग सीधी कर। अब देखो, ठीक है, इधर ध्यान दो, इधर। हाँ, बताओ। अब ईका जो है, you आए पावर ब्रेक। अच्छा, you ईका हमेशा नीचे रखो हैंड ब्रेक का। You hand brake नीचे? यो गेयर आए। हाँ। अब ईका गेयर देखो, एक लिखा है। हाँ। अब पहिला गेयर लगइहो, तो सबसे पहले गाड़ी की चाबी लेहो और क्लच दबाए रखियो, ठीक? ठीक। और हल्के से लेहो। अरे, स्टार्ट हो गया यार। देखो, स्टार्ट हो गए। हाँ, हाँ। अब देखो, पहिला गेयर लगइहो, ठीक? ठीक। अब ईका पहले ऐसे पकड़िहो और हल्का आगे करो, लग गवा पहिला गेयर? हाँ। अब ये जो क्लच जो है, अब इधर धीरे धीरे छोड़िहो, एक्सीलेटर तनिक तनिक धीरे धीरे बढ़इहो। ठीक, ठीक। ठीक? और गाड़ी ऐसे देखो बढ़ रही। ए गजब, तुम तो यार ड्राइवर हो तगड़े। और का? यार लाओ, हम चलाए, तुम तो चलाए लेती हो। अरे अभी कहाँ चला ले हो तुम? देखो, ये घुमाओ धीरे धीरे। हाँ। और हल्का हल्का एक्सीलेटर बढ़ाए रहो, ठीक? ठीक। अब ऐसे करो, ठीक? फिर का गाड़ी के पीछे बैक करे के। हाँ। तो you are जहाँ लिखा है, हाँ। ये रिवर्स वाला है। हाँ। अब इका ऐसे करो। तुम्हारी गाड़ी पता नहीं कैसी लाए हो। अरे गेयर नहीं डाले पर तो गा है। अब लग गवा? हाँ। अब इका पीछे काटो ऐसे। अब यार तुम पीछे बैठो ला, हम चलाए जितना तुम चलाए उतना हमहू चलाए। लो, इका न्यूट्रल करे दे रहे हैं, ठीक? हाँ, ठीक। और गाड़ी बंद करे दे रहे हैं। अब आओ इधर हमारी सीट पे। अब क्लच दाबे हो? हाँ, गियर लगाए? हाँ, एक्सीलेटर हल्का पैर रखो, एक्सीलेटर अगला। लगाए देन गियर। धीरे धीरे एक्सीलेटर छोड़ो। हाँ, हाँ, एक्सीलेटर लेओ हल्का हल्का, क्लच छोड़ो। देखो, चल रही है सही। बढ़िया, बढ़िया, बस। रुक, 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 रुक। हाँ, धीरे धीरे छोड़ो। देखो यार, चलावे तो लागे, लागे ना। हाँ, बढ़िया, बढ़िया, आराम से, आराम से। अरे, रुको, रुको। अब यार, सीधा तो चलावे लागे, ला घुमाए हूँ। चलो, घुमाओ। वो इधर का मोड़ो, मोड़ो। अरे, तुम अनाड़ी नहीं हो का? धीरे धीरे मोड़ो। हाँ, चले दो, चले दो, चले दो, चले दो। ले जाओ, ले जाओ, ले जाओ, सीधी करो। स्पीड। चच्चा, का का कहा तू? लाओ, 500 रुपया लाओ। कहे, बस ई 500 मा तीन देर सिखाइयो, बस तनिको ही मुड़ावे के यहाँ। पूरा दिन सिखाई का तुमका? तनिक तनिक सीखियो, तब गाड़ी चलावे के सीखियो। एकदम ही सीखियो तो कुछ ना सीख पइहो। 500 रुपया पूरे दिन के यार, देहे रहन, पूरा दिन हमका सिखाओ। तुम पूरे पागल हो का हुआँ? यार, मुड़ावे खाली 500 मा को सिखावे? पैसा लाओ, 500 लाओ। दे रहन यार, गाड़ी में परे हैं, रुको। जाओ, लेके आओ। लेव, 500 रुपया सीधे होइ गए हमरे। इनका बहन बेवकूफ बनाए गए है ना, रोज डेली 500 रुपया खींचब। सीख ही चलाए साला, यू नेता बहुत बनत है, गाड़ी चलावे की, घंटा चलाए पे हैं गाड़ी। तो देखो कितना है हमरे पास, सब पैसा तोरे पास तो बहुत है, ला। ले 500 रुपया। तो 500 सीधे हो गए। कल ठीक है। टाइम से नहीं आ जाए। कल मिलब हम, आए? ठीक। ए, मुतनवो गाड़ी आज सीखे नहीं आवा, पता नहीं किधर चला गवा यो। अरे रे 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 भैया, यो को आए हो? हैं? तो मुतनवा निकर रहा गाड़ी से ने? अरे हगदू चच्चा, तुम यहाँ रोड पे का कइ रहे हो? अरे कुछ नहीं, हम कहा दबि गयो ना बे, चढ़ाए दे रहे हैं तुम्हरे ऊपर। चलायु पावत हो कि गाड़ी लेहे टहल ले हो? आज सीखे काहे नहीं आ रहे हो गाड़ी? आज गए रहन यार ससुरार, नई नई गाड़ी लेके आए तो सबसे पहले ससुरार जाइब कि नहीं? एक दिन खाली गाड़ी चलावे सिखाए देन, तुम ससुराल लेके गाड़ी पहुँच गयो। और नहीं, हम महान ड्राइवर हन, हम एक ही दिन में चलावे के सीख गए रहन। कोई बढ़िया। ऊपर चढ़ाए सढ़ाए तो नहीं देहो? अरे, तुमका अपने इतना जमानत ना होई, सोच लेहो अभी। अरे, बढ़िया चला ली, तुम्हरे ऊपर जरूर चढ़ा दी अगर दबती ना। हाँ, तुम साले पट्टीदार हो, हमरे ऊपर चढ़ा के हमका मार डारो, और का करे? ये क्यों ससुरार चले गए हुआँ, ससुरार से फिर आए गए न? हाँ, एक दिन में सिखाए, बहुत गलत कर देना। अभी साला खुदे चलावे लगा, हमरो पत्ता कटि गवा। बहुत बढ़िया है, चला लो, सही है, खुद चला लो गाड़ी तो ज्यादा अच्छा है। तुम तो अब कहबे करी हो खुद चला लो, अब हम चलावे सीख गए। 500 रुपया ले ले रहो, 5 मिनट क्या है? अरे तो साले हम हराम के नहीं लो। पट्टीदार ना होती तो तुमका हुआँ मारी। मेहनत क्या है, हम फ्री में नहीं ले लेते, जाओ, अरे चलो, जाओ, चलो। इतने जानी दे मेहनत क्या रहा है। यो को फोन कइ दिहिस। हेलो, हाँ, अच्छा, बैंक से नहीं बोल रहे हो, किस्त वाले? अरे साहब, हाँ, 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 अरे अब गाड़ी लेहेन तो किस्त तो देहेन के यहाँ पर ही। हाँ, हाँ साहब, किस्त हम दे दे, अब लेट होइ गई साहब। अरे गाँव में ना आओ, यो बताओ तुम हो कहाँ पे यहाँ? गाँव में आ रहे हो? अरे मोड़े पे यहाँ रुको साहब, हम बस हुआँ पे आए गए। अरे पूरा पैसा ले आ रहे हैं। हाँ, हाँ साहब, ठीक, ठीक, तुम हुआँ पे रुको। अरे, हियाँ गाँव वाले जान पे हैं, गाड़ी किस्तन पे लाएन, तो बड़ी बेइज्जती होइ जाई। लाओ भैया, कुछ जुगाड़ बनाए के, इका पैसा जमा कइ दे जाए के यहाँ। ला, पैसा देखे हैं, इमा तो यार कुछ है न, 10,000 रुपया किस्त दे गए गाड़ी के। अब यार का करे, लागत है फंस जइबे, उ साला घर ही ना आ जाए तले। ला फिर बकरा जौन हमार है, उके बेच दे। हेलो, हाँ चिकवा, यू कह रहे रहन यार, बकरा उ का हमार 15,000 रुपया उ दिन लगाए रहा हो। हाँ, 15,000 रुपया दे दो, अर्जेंट जरूरत है। का 15,000 नहीं दे हो, 10,000 खरीदे हो? अरे यार, यू ना करो, बात बात हो, 15,000 उ दिन दे रहे रहा हो, नहीं खरीदे हो तो। अच्छा लाओ यार, 10 ही देव, आए के यहाँ ले जाओ तुम बकरा। ठीक, जल्दी आओ, यहाँ मोड़े पे यहाँ खड़े हैं। हाँ, ठीक, ठीक। साला उ दिन कहत रहा 15,000 देबे, आज कह रहा 10,000 देबे। नुकसान ही है चौकीदार, एक तो गाड़ी लाए गई यहाँ, इमा किस्त ही जमा करे, और बकरा एगो रहे लेहे रहन, वह साला बेचे दे रहन, 5,000 रुपया नुकसान हुइगा। इतनी देर से खड़े न, मच्छर से नोचवा रहन, जो पता नहीं कहाँ रहि गवा। ये क्या औकात न तो जो गाड़ी काहे खरीद लेते, ये क्या आवे देवा, घंटे से खड़े लगे फोन मिलाई, यू अब सिल नहीं तो कि घर के पहुँच जब डायरेक्ट, इज्जत बहुत डर। अरे, अरे भैया, अरे तुमसे कहे रहनी है, रुको, फोन काहे मिलावे लागत हो? इतनी देर से खड़े हैं, मच्छर से देही नोचवाए रहे, कहाँ रह गया? ला रुपया। अरे दी देहन यार। मैं 3 महीना हो गया, एको किस्त नहीं दे पाए, तो का तुम जब कान है तो गाड़ी काहे खरीद लेते हो? अरे चुप्पे रहो, हमका ज्यादा कानून है ना बता, कोई दे ले सारे पैसा, हाँ, ठीक है? हाँ, पूरे। अब सिल तो 3 महीना किस्त दे दो 30,000, अब सिल टाइम पर किस्त पहुँच जाए, ना गाड़ी पूरी उठा ले जेबे। अरे हाँ, हाँ, दे देबे यार, टाइम पे, हाँ, किस्त। अब किल मोड़ अब ना खड़े हो, क्यों ना डायरेक्ट घर में घुस के उठा ले जे गाड़ी। वो अब सिल तो खड़े रहन, मच्छर दही नोचवाए रहन, जाए रहन। वो अब सिल टाइम से किस्त पहुँच जाए। अरे जाओ अब ना, फिर लाठी उठेबे, कानून है, हमका ना बतावा करो। आइ लेव 4 आना, सबका बतइबे। चाबी ला गाड़ी। का? चाबी ला गाड़ी। अरे दादा, तुम हियाँ घर ही कैसे आई हो? कोनो देख ली किस्तन वाले आओ तो बहुत मारे जीबे, समझो। चाबी लाओ बस, हमका नखरा तुम्हारा नहीं सुनना है के। आज छठा महीना होई गो, अभी तुम किस्त नहीं जमा कर, पूरी गाड़ी तुम्हारा उठा ले जाए, चाबी लाओ। अरे नाक हमारे कटा दिया हो का? कोई रोज सुन जाए गाड़ी खाई पूरी गाड़ी वहाँ है, आओ गाड़ी में देखी चाबी तो नहीं लगी। अरे गाड़ी में चाबी नहीं लगा रे, सुनी हाँ यार। अरे यार, कतने आइबी हो तुम, गाड़ी काहे ले जात? पैसा हम जमा कर दिया भाई। अरे यार, सुनाओ। अभी गाड़ी में लागी है, अब ले जाए, पूरा पैसा जमा करे, तब गाड़ी आ लेव। जब औकात नहीं हो तो गाड़ी ना लिहा करो, जा रहे ले। अरे भैया, गाड़ी ना ले जाओ साहब, हम अब आजू रात की सारी भैंसी वैंसी बेच, सुबेरे पैसा जमा के जब गाड़ी हियाँ खड़ी रह देउ। हमका ना बताओ, 6 में तुम यह कहानी रोज बता रहे हमका फोन। मुतनवा यू मारुति के पीछे पीछे दौड़ायो, को गाड़ी के लिए भागा जा रहे हो, पीछे जो दौड़ाए रहा भैया, हैं? ए भैया, रुको। अरे मुतनवा, अरे, अरे। अरे मुतनवा, गाड़ी तोरी को लेके भाग गवा? हाँ, हाँ, वो यार हमार दोस्त है, उसे हम कह रहे हैं, तनुक जल्दी आ जाओ यार, गाड़ी लेके हमका कल जाए के यहाँ आई। झूठ ना बोलो हमसे। अरे। साले नहीं के, वो ये बीमा वाला है, इंश्योरेंस वाला। बीमा वाला का यार? सच बताओ, गाड़ी ये किस्तन पर ला रहा हो या? अरे यार, हमारा दोस्त है, तुमका को बता दिया, तुम क्या? हाँ, हम जानी थे एजेंसी में आयु, कई चक्कर आ चुका तुमसे किस्त ले, हमसे खुदे पता पूछित रहा है। अब साँच बताओ, झूठ ना बोल रहे हो। यार भैया, कोई इतने बताओ ना, तुम्हारा हाथ कहाँ है? बहुत बड़ी गलती हुई गई, तुम जो उस दिन गाड़ी मांगे नहीं दे रहा हो, वह चक्कर में यहाँ हम जाके यहाँ गुस्से में और किस्तन पे यहाँ गाड़ी निकराए लाए रहन। ए, बहुत बड़े नेता हैं, दूसरे के देखा दूनी में यहाँ तुमहू कसायल हो गाड़ी, किस्तें दे दे तुम्हरी फाट गए तो अब गाड़ी खींच ले के बाद बीमा वाला, अब इज्जत तुम्हरी बढ़ गई। अरे चचा, गाँव में यहाँ कोई के यहाँ ना बताओ, गाड़ी हमार किस्तन पर है और खींच गई ना, बड़ी बेइज्जती हुई जाई, नाक तो हमार कटन गई। पट्टीदारन के रे चक्कर में यहाँ हम जलन में गाड़ी ले आए न और गाड़ी हमार खींच गई, बड़ी बेइज्जती हुई गई। हम लुट गए, बर्बाद हुई गए, जितना रुपया रहा है सब गाड़ी में लगा देन, बकड़ो अपन बेच डारेन। नहीं, बहुत सही, तुम बहुत जलत हो दूसरन से। जत्ती चादर होए, वत्ते पाँव फैलावे के चाहिए, वरना यह हाल होए, चादरो फाट जाए और इज्जतो फाट जाए, समझो? अरे चचा, बताओ ना कोई तने। वीडियो पर जो बढ़िया बढ़िया कमेंट आ रहे हैं यूट्यूब पर, उनके कमेंट पढ़े दे रहे हैं। ठीक। ठीक है, पहला नाम है, मेरा नाम राजकुमार शर्मा है, मैं पीलीभीत से हूँ, हमें तुम्हारी वीडियो बहुत अच्छी लगती है। अगला कमेंट है, मेरा नाम सैफ, मैं इंदौरा से बोल रहा हूँ, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती हैं और मज़ेदार भी हैं। ठीक है, अगला कमेंट है, अस्सलाम वालेकुम भाई, मैं रानू खान, रायबरेली, उत्तर प्रदेश से, आप बहुत मस्त वीडियो बनाते हो, अल्लाह हाफिज़। और अगला एक और कमेंट बचा है, लिखा है, अस्सलाम वालेकुम अजीज भाई, हम महमूदाबाद से शुएब हैं, प्लीज़ मेरा कमेंट कभी नहीं पढ़ा, इस बार पढ़ देना। जब बिस्वा के वीडियो बनाते हो तो मेरा दिल गार्डन गार्डन हो जाता है। तो देखो भैया, जिनके जिनके कमेंट, जो लोग वीडियो के लाइक और शेयर करिन है, उनका कमेंट पढ़ दिया गवा है। आप लोग परेशान ना हो, अगली वीडियो में आपको कमेंट करा जी। बढ़िया कमेंट लिखा करो, अपना नाम और अपना पूरा पता, ठीक है, ताकि पता चले कोई कमेंट क्या हो। वीडियो के यहाँ जो है लाइक करके अपने दोस्तन का शेयर कर दो, चैनल सब्सक्राइब ना करे हो तो चैनल सब्सक्राइब कर लो।